गुरुजी, जौन गोबरवा देहे है, कइ के आई है। अरे, गोबरवा नाहीं बे। हाँ। होमवर्क। अच्छा, होमवर्क। हाँ, हाँ, हाँ। एक बार अगर पढ़ाई देई थी जेका ने, कबहुँ भूलबे नाहीं करत, बार बार आवत ओका पढ़ाई थी हम। गुरुजी, हऊ हमके मस्त माल पढ़ा रहन, अबे तक याद ही बाटे। तू पढ़ाई देबे तो और याद हो जाए ना गुरुजी। तोके जौन गुरुजी दिहे रहन कमवा याद बाटे? अरे याद ना, अच्छा याद कराई देता मैं। ई क से? क से कंडा। कंडा नाहीं बे। हाँ। कबूतर। अच्छा, कबूतर, कबूतर। चल, ख से? ख से खाना। ग से? ग से गांडू। गांडू कहाँ बे? हाँ। ग से गमला। अच्छा, ग से गमला। हाँ। च से? च से चाय छन्नी, पीबे रोज चाय। छन्नी नहीं। हाँ। चम्मच। अच्छा, च से चम्मच। सारन का पढ़त है, का पढ़ावत है? म से? म से माल। का पढ़ावत है? पढ़ाई दे। म से माल। माल के छोड़, एके देख। अरे गुरुजी आ गए। गुरुजी नमस्ते। गुरुजी नमस्ते। सरसों नाहीं तो आगे पाछे देख के ना ठेलबा। ठेल देत है उहाँ नारे में चला जाओ। तो गुरुजी मार दे का रे? अरे सारन कपड़ा गंदा हमके का पता, गुरुजी पीछे से खोदत हैं तो का करी? यही पढ़ावा, यही हम तोहका लोग के पढ़ाए है ससुर हरे। म से माल पढ़त है, रुका देखत है ने बहिन। सारे ऐसे स्टूडेंट रही तो नहने का जिंदगी बने, नहने सारन जही। पढ़ाई लिखाई बेकार बा। अरे राम रे। कहत है गुरुजी, बहुत बढ़िया बढ़िया पढ़ावत रहनी। सुनाते रहा, बहुत बढ़िया बढ़िया पढ़ावत रहन। कहूँ ससुर चा से चाची होत है? हाँ? मा से माल होत है? यही कहत रहा, म से माल, ग से गाल। ई कौने किताबे में लिखा बा होत मा से माल, चा से चाची? सार रे? जहाँ इतना गजब लिखाए पढ़ाई है, इहे ससुर जाए के दू चार आदमी के बतउबे। जी, जौन आवत है, वह पढ़ावत है। ससुर, हम यही पढ़ाई है तोका लोग के, एको दिना कापी किताब खोल के देखे हैं? और वह ढकेल पढ़ा रहा है ओका, ये तू लोग पढ़ाए, तोका लोग हम पढ़ाए है ससुर रे? एकदम नाक कटवाए देबे नाक। तोहार पापा हरे आवे कह दे इनका लोग पढ़ाई लिखाई बंद करावा। सार हरन के पीछे पैसा लगावत है। मा से माल, चा से चाची, ससुर, ये हम पढ़ाए रहे। गुरुजी, जौन गोबरवा देहे है, कइ के आई है। अरे, गोबरवा नहीं बे। हाँ। होमवर्क। अच्छा, होमवर्क। हाँ, हाँ, हाँ। अरे ससुर, होमवर्क होत है, गोबरवर्क नहीं। लिखाई डार बा। ला आओ देखी का का पढ़े है तुमने आज। ला गुरुजी। अरे, अच्छा, रुका रे, रुका रे, पहले नाम बोल ले, कितना जने आज आई है। अच्छा गुरु, हमारा नाम बोल दे। हम ठीक बा, ठीक बा। चुन्नी लाल। Yes sir. हाँ? का सियारे ना मूड़ उठावत है, हट बैठा रहा। बाबू बलराम सिंह। यस मैडम जी। तोहका चुनराट नाई बाटे, दाढ़ी पक गई बाटे, बार पक गवा बाटे, और मैडम जी बनाई रहा है हमका। अबे गुरुजी बोले यस सर तो तू चिल्लाई पड़े, इसीलिए हम कहा मैडम जी। हाँ, मिलाओ। बस सारा तो उन्होंने उल्टा ही है। क्या ठीक बात उन्होंने आई है। चंकी लाल। सर, ओकर माई मर गई है, ओकर तेरही होय आज, ई बारे ना आई। चला, चला तब। लेकिन तेरहिया नेतवा दिहे बा कि नाहीं बेऊ? तू तो वैसा खाए चक्कर में रहत है। अरे ससुर, तेरहिया नेतवा दे, चला बुनिया पूरी खवा यही बहाने। हाँ गुरुजी, तू पत्तल उठउबा और हम बुनिया बाँटब। सरऊ नाहीं तो चला पटरी बटोरे। पूरी सूरी खाई वही ना जाब हम। चल ठीक बा, ला जौन होमवर्क तोहने करे हो दिखावा। कहा थे गुरुजी होमवर्क दिखा। ला गुरुजी देखा। अबे यार, चश्मा नाहीं लगाए का है, कुछ मैं यही अंदर ढुकिन गुरुजी। का सुबे, ई कौन चिरई आई गई बा? अरे गुरुजी, लड़की है भाई। इधर आओ। का नाम बा तुहार? चंपा कली। अरे बा, केकरे खियाँ से आई हौ तू? ओकरे खियाँ से। अरे केकरे खियाँ से, कुछ नाम डर पता बा? अपने घरे से। त का पढ़ाई आई हऊ? गोबर बवारे है का यहाँ इधर कोचिंग में? ए गुरुजी, का खुसुर फुसुर करत है रूम में? चुप सारे, नाम ओकर पूछत है और का करत है हम? तब बतावा चंपा कलेली, तो पढ़बू? हाँ गुरुजी, हमहू एडमिशन कराए आई है। कई साल के हऊ चमेली? देखात नाहीं बा का गुरुजी, अबे हम 16 साल के हई। सही कहत हऊ, अबे तू एकदम 16 साल के लागत हऊ, तो का पढ़इ आई हऊ? हाँ। चला ठीक बाटे, कम से कम आऊ तो लड़िका के पढ़ावत पढ़ावत बोर होइ गए रहे, तू रहबू त कम से कम हमार मनवा लगा रहे। ई बात बा गुरुजी, हम आगे बैठब लेकिन। अरे। अरे, बड़ी मस्त महकत बाटे रे, कहाँ से माल चिड़िया उड़त उड़त चली आई अपने कोचिंग में? का अगवा बैठ के दुकान देखबू का अपन? तब का ना, दुकाने दिखावे आई है। चला देख लेब तोहार दुकान दौरी कैसे बाटे। हाँ, चला ठीक बा, बैठा आवा फिर। पता है ना, याउ ही बिचिया में बैठाई लेके। बिचिया में बैठा, बड़ा बड़ा चपल्ली हो एकदम। हाँ। आवा, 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 बैठा, आवा, आवा। आवा, उधर, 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 उधर। आवा, आवा। बैठा। हटा, किसे मांगत, हमके वहाँ ओरे बैठे बाटे, बीच में नहीं बैठे बाटे। और वहीं बैठा, आवा, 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 आया। आवा, आवा, हमारे लगो बैठ तू ना, बड़ा मजा पउबू। हमारा चपल्ले लड़का है। और बतावा चंपा कमेली। हाल चाल ठीक है बा गुरुजी। बड़ी टाप महकत हऊ चंपा कमेली तू। विदेशी था है सेंट। विदेशी सेंट मार के आई हऊ? तब का ना। बड़ी दूर बरत के कुर्सिया लगे कैले। का गुरुजी, हमरे मुड़वा चढ़ियो बा का? तोहार इतनी बढ़िया खुशबू आवत चंपा कमेली, रचे लागे हो जाए, सोचत रहे। ई बताओ गुरुजी, हमके तू पढ़उबा कि नाही, हम जाई घरे। अरे चंपा कली मत गुस्सा, तोहका हम पढ़उबे करब। बालूक सारे नने के ना पढ़ाऊ। इतना सुंदर सुशील गमशील हऊ तू, तोहका पढ़ाउब चंपा कली। हम पढ़ाइन त आई है गुरुजी। अरे हम ऐसा मास्टर है ने, एक बार अगर पढ़ाई देई थी देखा ने, तब हम भूलबे ना करत, बार बार आवत ओका पढ़ाई थी हम। गुरुजी, हऊ हमके मस्त माल पढ़ा रहन, अबे तक याद ही बाटे। तू पढ़ाई देबे त और याद हो जाए ना गुरुजी। हाँ, हाँ, देख ला, हम बहुत बढ़िया ससुर ना जा बैठा वहीं पढ़ावत हम तोका। तब बतावा चंपा कली। ई का गुरुजी कुकुरे ने निहर हर सुंगत है? अरे हम देखत रहे कि तुमन कौन कलर पहन के तू ड्रेसवा आए हो, का तोहार ड्रेसवा दिखात नाहीं रहा ने, सब लड़िका ड्रेस पहन के आए रहे। हमारे ड्रेसवा पहन के आए हैं यहाँ। हाँ, तो आ खैर ड्रेसवा बढ़िया बाटे। बढ़िया लागत नहीं ड्रेसवा? अरे तू खुदे ऊपर से नीचे बढ़िया हो, तोहार ड्रेसवा बढ़िया बा। ई बतावा, तोहार नाम कै में लिखी? हमार नाम आड़ी बाणी में। गुरुजी, हमार नाम लिखा आड़ी बाणी में। आड़ी बाड़ी में ना लिखबे, तोहार नाम लिखब हम। एंकर गुरुजी गाड़ी में लिखी दे। सरऊ नाही ते देखत है, आई बे लड़की है ससुर, पढ़ाई का उल्टा सीधा बोलत है बे तैं। वही तो गुरुजी बनरे नियन मुँह लिखे हैं तब। छोड़ा चंपा कमेली, सोचत रहे न, हाँ। तू अकेले कोचिंग लगवाए ले तू। जब इन्हने पढ़ाई भेज देइत, तब तू आवा पढ़े, तब हम तोका बढ़िया पढ़ाई, समझू। ऐसे रहबू त नने अंगुरी तोहार कहूँ चरकोटी कहीं, कहूँ बार खिंची, कहूँ नुकुरा झकी, कहूँ डोरी झकी, त बड़ी गुस्सा लग जाए हमरी। हे देखा गुरुजी, ढेर टे टे मत कर, चंपा कली हमार हईन, समझे कि नहीं? हम केहू नहीं। चंपा कली, तू अकेले में आवत तब तोहका पढ़ाऊ, ऐसे हम ना पढ़ाई पाऊ। आज गुरुजी, हम अकेले में कहाँ पढ़ूबा? हमहू से पढ़बई ना। अरे तो पढ़ते ना, तू आई पढ़ा। देखा, मेहरारू ओहरारू जौन रहत ही ने अलग पढ़ावे चाहे। अच्छा। बीच समाज में पढ़ाऊ, अब आदमी सारे गलत निगाह से लखत हैं, समझे सही कहत नहीं? है गुरुजी। हाँ। खोदत रही। खोदत रहत हैं। जैसे सीटी पीटी बजावत रहत हैं। वह चीज ने। हाँ, हमार इनकर क्लास एक में कह दे, हाँ। और ओकर चकुंगवा क्लास लास्ट में कह दे। सही कहा थे, सही कहा थे। चंपा कली समझो, तू अकेले पढ़बू कि नहीं? हाँ गुरुजी, हम अकेले में पढ़ब, लेकिन एक जने हमरे संगे रही हैं। गुरुजी, हम के कही दे इनके साथे? नहीं, ऐसे, ए, नने रही तो ना पढ़ पाबू चंपा कली, तोका खोदबई करही। कहाँ खोदब गुरुजी, कहाँ खोदब? अरे ससुर, अबले एक लड़की अगले साल आई रही, ओका खोद दिया, उ भाग गए अपने अबे ममा खिया उबई न भाई, कहूँ एक खिया ये न, नहु खोद देत, नहु काम बिगाड़ दे। अच्छा गुरुजी, काम दइ दा, हम सबे जाते घरे पढ़बई। हाँ, ला तो उन्होंने काम ले ले। गुरुजी, कपियम दा, कपियम मरे दा। तू महा चट्टन गुरुजी है। सरऊ हरा तोका लोग के कापी किताब तवज्जा से रखे है, देखत है पाकिस्तान अफगानिस्तान बनाइ दी है एक फाड़ चीर के। जल्दी दा गुरुजी। काल काम हो जाए, अगर ना काम होवा ना, सही बुटा यही मुर्गा बनाई तोहर मारन मारन चमड़ी न कोले, पकड़ा। मुर्गा हम बने, मुर्गी तू बनबा, तब मजा आई। गुरुजी, पढ़ाओ गुरुजी, हमको कमवा देते रखी। ले आवा, तुहूँ दई दई, कब्बे तुहूँ पेन्हात हा। ई बताओ, फीस उस देबे कि नाहीं? ए गुरुजी, जौन हम पाए रहे पैसा, ओमा चड्ढी फड्ढी खरीद लिया, तो का करी, कैसे फीस दी, फीस 2025 में दे? सरऊ नाहीं, जाए जाए खाए घुमन लॉलीपॉप, चाट पापड़ खाए, कबो बताओ, चड्ढी पटी बाटे। पैसा अगले महीने तक मिल जाए, चाहे ना पढ़ाउब लिखाउब ना। एक तो वैसन ससुरी कुछ हमारे देखात फरियात नाहीं बा, दवाई सुई करावे के बाटे। ले, तोर काम होई गवा बा। काल काम कई का आवे चाहे, नाहीं तो यहाँ कदम जिन रखे। ठीक है गुरुजी। ले, काल काम कई का आया, नाहीं तो यहाँ आया जिन। गुरुजी, ठीक बा, काम कइके आउब। मतलब, घरे वाला जौन काम रहे, कइले भी, जौन होमवर्कवा दिया है, ई होमवर्क कइके आया, घरे वाला गोबर चूल्हा नाहीं बोले थे तोका हम। गुरुजी, होमवर्क, चला ठीक बा गुरुजी, चली। हाँ, हाँ, जा। चल सही। अरे जाबा कि अब चली छोड़े आई गोड़ैया बैठाए के। गोड़े गिरली। धई ले। का गंदात गोड़ बा का धई। देखा, तोहका हम फ्री में पढ़ाउब, समझू? लेकिन तोहका अकेले ही पढ़ाउब हम। अकेले में? अरे यार, पढ़ाउब, कोचिंग पढ़बू ना हमरे लगे तू? हाँ। हाँ, तू वही हम तोहका अकेले में कोचिंग देबै। बतावा चंपा कमेली। हाँ। कहाँ पढ़त रहू तू? कुछ पढ़े लिखे हऊ? पढ़े थे, आमा गामा ठीका से। हैं? तू ठीका पढ़े गए रहू? ठीका पे नाहीं गुरुजी, ठीका तक। सब कुछ छोड़ा, ई बतावा, त का कहा थनी, तब हमरे अबू ने पढ़ाई हमरे घरे? गुरुजी, घरे ते आउब पढ़े, लेकिन फीस उस एको रुपया ना देबा। अरे फीस हम तोसी लेबे ना करब। सही में? अरे फीस लेबे ना कर, लेकिन एक बात बा, जौन चंपा कमेली सेंटवा मारे हो ना, रोज मार के आवा करू, बहुत मस्त महकत, कसम भगवान की। एक पैसवा के दे। अरे पैसवा तू छोड़ा, ई बतावा, तोहार हथवा बहुत करियर हो गयो चंपा कमेली। वो लगाई थी मेला वाला गुरुजी। तबे तू मेला से जहाँ जा तू मेला लगौबे करत। तब का ना? चला ठीक बाटे। अरे बाप रे, खजुआत है हो। बुढ़वन के ही खजुआवे करत है। का करी, बड़ा दिना होई नहाए धोआए। चली चंपा कमेली, काल फिर आऊ पढ़े तू। हाँ, हाँ, गुरुजी। अरे राम रे। तब जल्दी। अरे, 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 अरे बाप रे। ई का करत हा गुरुजी? अरे कुछ ना, चंपा चमेली हमार धोतिया फंस गई रही। तब चंपा कमेली हमार पढ़ाई कैसे लगा? गुरुजी एकदम बढ़िया लगा, मन गदगद होइ गवा। अरे तू रोज आवा, हम रोज ऐसे तोका पढ़ाउब। ठीक हाँ बा? गुरुजी, हम रोज अउबे करे बात से। लेकिन इहे बा, अकेले आऊ, चला ठीक बा, चला जाइए बा। हाँ, हाँ, जा।